पियबै, कौनो बड़ी बात नाई बाटे, दूधवा पियब तबै नाई कमवा चली। हाँ? हे बहिनी लोग, भैया लोग, के पिए जाई एक गिलासा दूध? अबे मइयो ताना मरिहैं, भैया ताना मरिहैं, आ मरिहैं ताना भौजइयो। हैं, एक गिलास दूध नाई पियब, हमरे पेट में पचबे ना करी दादा, ताना मार मार हमार निकार लीहैं। ऐसे नीक बाटे, पीबे ना करी, ढेर कुल्ले बहाना बनाई दी बनाए, हे नाही ताओ। लेकिन भौजाई, रोज सबेरे जल्दी चहिया बन जात रहा, आज चहिया काहे न जल्दी बनायू? आय, अब भौजी लोग रोज चाह पियत रही, आज दूध लेला बैठी बाटी। ई त पहिली दफा देखे बाटेन इनके लोग दूध पिए जात हई। अरे बहिनी, तू नाई जानी, इनके लोग दूध कहाँ पियत हई? केतना डांटे हन, बोले हन, तब पिए बैठी बाटी। जा बड़की जिज्जी, आज से पहिले दूध उध नाई पियत रहेन हम, तू ही हई जबरदस्ती कान का दूध पियावत बाटी। मने दूध में का रखा बाटे, मोटाई जाबे कहूँ? हाँ बड़की जिज्जी, हाँ, पीबे तबो वैसे रहबे, नाई पीबे तबो वैसे ही रहबे। कहूँ पिए मोटाई या दुबराई नाई जाबे, हैं, नाही ताओ। एकदम चुप, एकदम चुपाई मारी के तोहरे लोग बैठ बैठ दूधवा पी लियो, पी नाई जानत नाई बाटी। हमसे बुरा केहू होई नाई, ई नाई के खरीद के पिए के परत बाटे। कैसे लागत है खरीदे के पिए के बाटे, जब खरीद के पिए के होत ना तो तोहरे लोग और नाई पीतियो। ए बड़की जीजी, हमरा कहूँ लड़िका थोड़ी ना बाटेन, जौन जबरदस्ती तू दूध पियावत हयू। आय, बड़की जीजी हो, अगर हमन के दूधवा पियावत हो तो तुहू पी लियो, तुहू। ठीक बाटे, ठीक है, आज नाई पीबे, आज चाह बनाई दे बाटे, चाह हम पी लेब, बिहान तोहरे संगरी हमहू बैठ के दूध पियबे सुबेरे सुबेरे। वाह, वाह, का मुचकी मारत हैं तीन के तीनों जनी। हो लियो, मटकनौ दूध केतने प्यार से पियावत ही, केतने प्यार से। हाँ? ये बहिनी लोग, इन्हन के देखे तो हमरे जियरा में, हमार जियरा वेरा जरी जात बाटे, रोउआ वोउआ हमारे ऐंठ जात है, गोइठ जात है। इहे जियरा कहत बाटे कि इनका लोगन के हम काव कई दी। लेकिन बहिनी लोग, मुँह पे स्माइल रखे का परत है, मुस्कुराए के परत है इन्हन के समनवा, नहीं तो इन्हरे इहे करिहैं कि हम्मई देखे जरत ही। चला कौनो बात नाई, इनके लोगन के डसब, नागिन बनि के डसब, लेकिन जब तक इनके लोग प्यार से राखत ही रहब, लेकिन अंदरवे अंदर काटब, का करे के बाटे। पी लियो हे चंपा बहिनी, पी लियो, तुहू एक गिलास लई लियो, पी लियो। बेचारा टुकुर टुकुर ताकत बाटू, हमें देखे दरिया लागत बाटे, ई नाई की पी ली। जा बड़की भौजी, तू गलत समझत हयू, मने हम ललचहिन तुहे देखाइत बाटे का? दलिद्दरिन ही दलिद्दरिन, हमें दलिद्दरपन छाया बाटे। जा बड़की भौजी, तुहू हयू कैसन तोहार सोच बाटे। क्या हलिया और ये सोच वाली का बात है? यह ललका दखिनहा बैठ के पियत ही, तो टुकुर टुकुर मुँह ताकत है, तो मतलब का बाटे तोहार? ले नहीं ले तू बाल्टिया में की निकाले एक गिलासा पी लियो। Thank you बड़की भौजी, thank you. कौनो जरूरत नहीं बाटे हमें दूध पिए के बाटे। हाँ, लेकिन चहिया जल्दी जल्दी बनाई दियो, चहिया जरूर पीबे। अच्छा ठीक बाटे बहिनी, जैसन तू कहो, बनाइत बाटे चहिया, बनाइत बाटे, पाकि जाए चहिया ना, तो तुहे निकाल के हम दीत है। तोहरे लोग का टुकुर टुकुर ताकत बाटू, पीतियो नहीं दूधवा? मने हम्मई देखे नहीं तोहरे लोगन के ढिढ़वा भरी जाई। हाँ, बड़की जीजी पीत बाटे। मम्मी! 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 ए मम्मी! मम्मी! का हुआ रे? का हुआ? तन्हरे त और कपार खाए रहत बाट्यो। काहे ना ते चिल्लात बाट्यो? बतावा तो। ए मम्मी, हम चार रोटी खाब मम्मी। मम्मी, हमें चार रोटी दिया, हमरा भूख लाग बाटे बड़ा जोरी के। मम्मी, काहे नाई तू हमन के चहिया रोटी आज खाए के दियो? हाँ मम्मी, हाँ, हमहू के भूख लाग बाटे। हमें दई दिया चहिया रोटिया, दई दिया, हाँ। दई दिया मम्मी। हाँ, हाँ, कहाँ से दई दी तुहें पैदा करी चाह रोटी का? हाँ? देखा तो बाटे अभी चाह चूल्ही पे चढ़ा बाटे। तोहर मामी लोग अगाही नाई बनाई आज चहिया, तो एमा हमार कौन गलती बाटे बेटवा लोग? हमार कौन गलती बाटे? बना हुआ चहिया तो अगाही दई देते, निकाल के खाए पी लेते आओ। हम कुछ नाई जानी, तो हमें चाही चार रोटी तो चाही, या नाई तो। हाँ? भाग, भाग यहाँ से गयो, नहीं भाग, भाग गयो, चला जा सीधे से यहाँ से चला जाओ, नहीं जाना तो नहीं बाटे, तोहरे माई से बुरा केउ होई नहीं, है नहीं तो तोहरे लोग तो और जियरा हमार खाई लेत बाटे हो, चाल दिया था बिछियन निहाइत, जरूरी बाटे या कि बुलका उरुआ बाओ, हाँ? चहिया रोटी त खाए के बाटे, बस जैसे कुल सबर किहा बाटे वैसे 10-5 मिनट और सबर कई लियो। एक मिनट नहीं सबर करब, हम्मा अब्बे चाही तो अब्बे चाही, है नहीं तो दियो, दियो नहीं तो अब्बे जाने तो नहीं बाटे, बहुत बुरा होई। का बुरा होई रे अन्हरा? का बुरा होई? हाँ? का कइ लेबे? का कइ लेबे? टकलुआ? टकलुआ का कइ लेबे रे दहिजरा के पूत? ए मम्मी, तू ढेर बोलत हयू। अब्बे जाके नानी के बताई देबे कि गन्नवा खेतवा तू ही फूके रहलू, हाँ? नहीं तो मैं चहिया रोटिया दई दियो। का चाहत हू? नानी खाते पिटे चाहत हू? कही त बाटे, अब्बे पकड़ पकड़ चेचवा दबाई दबाई देबे। हे नाही तब, यक्का मिनट नहीं लागी अब्बे में। नाहीं हुआ तोहरा लोगनी के। चुपाई मारी के जहाँ खड़ा हो वहीं ठाढ़ रह्यो। का भइया चंपा बहिनी, का भा, काहे खातिर लड़िकवन के डांटत हिउ? कुछ नाई बड़की भौजी, कुछ नाई, बस हमारे लड़िकने ना तनी भर गुस्सान बाटिन हमरे ऊपर, चाह रोटी इनके लोगन के चाही। तोही बताई दा बड़की भौजी, जचहिया चिढ़िया बाटे, अभिन पकबो नाई किहा बाटे, इनके लोगन के चाह रोटी हम कहाँ से दी? आय, इनके लोग जन पिल्लऊ लोग बाटिन, हमही पैदा किहा बाटेन, तब इनके लोग हम्मै धमकावत हिन दादा, धमकी दियत हिन, धमकी। तोही बतावा भौजी, इनके लोग हमरे औलाद हुए कि केहू दूसरे का है? बहिनी लोग, भैया लोग, जब माई वैसा बाटिन त लड़िकने त वैसे रहिहैं ना। ये अपने भले के लिए दूसरे के धमकाई सकत बाटी, त लड़िकने अपने भले के लिए अपने अम्मैया के नहीं धमकाई सकत बाटिन। आई गई नानी, आई गई। मम्मी हमें चाह रोटी नाई देती नानी, चाह रोटी नाई देती। तू ही बताओ हमार मम्मी अच्छी ही कि बुरी है? ये हमारे बेटवा, चाह रोटी नाई देत है त मांगो मम्मी से मांगो, काहे न दीहैं तोहर मम्मी? न दिहैं त हमें बताओ, अब्बे देखा पकड़ के झोंटा उखाड़ ली। नानी त उखाड़ो, उखाड़ो झोंटा मम्मी को उखाड़ो। ये चाह रोटी दिया मना कई दिया बाटी, कहती चाहिए नहीं बना बाटे अबहिन। कहो नानी, इनसे कौनो खजाना थोड़ी ना मांगे बाटेन। अरे दादा हो दादा, तोहरे लोग केतना चालाक बाटे, एतना चालाकी ना देखावा, नहीं तोहर मैया का हाथ मरिहे गिरबा बैला दलाद दे। पिल्ला भरे के बाटिन और देखाओ, माई का शिकायत नानी से करत बाटिन। या मौसी, तू त कुछ बोला भर ना, तू कम्मे नाई हो, जेतना बड़ा कांड किया है, का चाहत हो का? खेतवा वाला बतिया बताई दी नानी के, कही त बाटे, चहिया दई दे मम्मी, चहिया दई दे। नहीं नानी के हम बताई देब अब्बे कि तू का किहा बाटी, मौसी का किहा बाटी। करिया दखिनाही, एन्हरे कीने कीन बाटिन, लेकिन एन्हन कई दिमगवा बहुत शैतान घतन बाटे। अरे ललका जीजी, तुहें शैतान घतन दिमगवा लागत बाटे, हमें तो पूरा शैतान लागत है, कुल के कुल मिले। यतना शैतान लड़कन का तो हम देखबे ना किहा बाटेन। लास्ट बेरी कही तो बाटे मम्मी, देबू की नाई चहिया रोटिया, देबू की नाई? अरे हमारे बचवा, अब का बताई तुहसे, हमरे हाथ में बाटे। देखा तोहर मामी बनावत हई, जब चहिया तैयार होइ जाई त तुहें देबे नाई का? देबे हमार बच्चा, देबे, बस सबर करो तनिक भर। अच्छा ठीक बाटे, ठीक है, दूध पीबो, दूध रोटी खाबो, दूध रोटी खाए के हो त दई दी। नहीं, हमें दूध रोटी नहीं खाए के, हमें चाह रोटी खाए के। दूध मीठ नहीं होता, चाह मीठ होता है, जानू कि नहीं? कही तो बाटे, अब्बे नानी को बताई दे, बता तोहार कांडवा, फिर अफसोस करबू, रइबू गइबू, नानी जब पिटिहैं। दहिजर के पूत के दमाद लोग, जतना नाई बोली तो बाटे, ओतना कपारी पर ना चढ़े आओ। नहीं जानत नाई बाटे, तोहरे लोगन के खोपड़ी अब लोढ़ा से कूचब। हाँ, नहीं तब, जतने नाई बोली तो बाटे, ओतने तोहरे लोग मूड़े चढ़त चला जाता है। आओ, तोहरे लोगन का का लागा, हाँ? तोहर माई उल्लू बनी जइहैं, उल्लू। हाँ, तो अपने माई के धमकाए सकत बाटे, ई ना भुलायो, तोहर माई होई माई, तोहरे लोगन के पैदा किहे बाटेन त मारो सकित बाटे, जानेउ कि नाई? घोल लियो बहिनी लोग, भैया लोग, घोल लियो, ये निकई लोग आहिन हम्मै धमकावे। हाँ, गन्ना खेत हम फूके रहेन, सब भुलाई गए, ये इनके लोगन के याद बाटे, याद। का ताकत हिउ, का ताकत हिउ, ली लेबू, हम्मै ली लेबू, हैं? अपने लड़िकनन का मारे बाटेन, इनके लोग कान का लाल पियर हुआ तहाई, लाल पियर हुआ वहीं एक किनारे। हैं। कही तो बाटे चंपा बहिनी, हमसे ढेर बाजौ ना, लड़िकनन का मारी मारी एक किनारे, तू जा एक किनारे मरौ कटौ, लेकिन हमसे बाजौ ना, या ये दूधवा फेंकब वही मुँहा पे। हाँ, अब नहुआई देब अब यही दूधे से, जाने कि नहीं, बहुत मन बड़ होइगा बाटी तू। मने हो लियो, भतारी काटी लड़िकनन का मारी का पटक दीस हो, पता नहीं कौने बाती पा। अरे दादा हो दादा, अरे हमार दादा, दूधवा एतना अधिकार होइगा बाटे, अब्बे एक गिलास हम पी लियब त दुनिया भरे का ताना मरबा, दुनिया भरे का। हो लियो, नहुआवे के लिए फ्री होइगा है। तू कुछ ज्यादा बोले लाग बाटी वही साइड। कम बोला कम, नहीं अच्छा नहीं होई तोहरे लिए। चाहे हम ज्यादा बोली आ चाहे कम बोली, चाहे अपने लड़कनन का मारी चाहे गरियाई, तोहरे लोगन के काहे कपार पिराए? आ कपार पिराए ना त जाके तेल धई के दबटुआई लियो। हमरे मामला में